हाँ दीदी, घरे हाल चाल सब ठीक है बा। अम्मा बढ़िया, उनका का होई बा, खाए पेटन न रहत हिन की। अरे भौजी नमस्ते, तू तो बैठी यहाँ कुछ बोलती नहीं हन। अरे हमहू बहार रहन तोहरे सबका, तो ये जावत रहे खिचड़िया दिए, तो हम कहन कि हमहू के ले चला, चला हमहू टहरी आई। अरे बढ़िया किहू जवन चली आई भौजी, हमहू तुमका बहुत मार रहन पूरा राम दे। अच्छा तो भैया ई गठरिया में खिचड़ी लेके आए हैं। अरे अब खिचड़ी निचान बा तो खिचड़ी लेके तो आइन होइहैं भैया, अम्मा पठाए होइहैं खूब बढ़िया बढ़िया आइटम। हाँ दीदी, वनही अम्मा कहिन कि जा खिचड़िया पहुँचाए आवा, वही टाइम बा ना है तो अब देखा खिचड़ी एक दिन टाइम मिले कि नहीं मिले। तो है देखा गठरी में पता ना का का बांध के देहे है, हम जानबो ना करी। अरे यह चाउर पिसान बांधे हैं अम्मा, और बढ़िया दुई ठी साड़ी, एक ठी बड़की जनिक ता, एक ठी छोटकी जनिक ता है, हम तो पैक करन है। और मीठा में दुई भेली गुड़ देहे हैं, लड्डू बाटे, बर्फी बाय, और बाकी सिंगार उंगार के मेकअप वेकअप के सामान हो बाय। अरे भौजी, तो बहुत बढ़िया बा, मेकअप का सामान यार, ये हमरे सबका खत्म होई गया रहा, जान लिया मिल जाए बढ़िया भावा। कहो भौजी, मिठाइया में खाली है गुड़े उड़े देहे हैं अम्मा? अरे नाही, खाली गुड़े नाही ना, रसगुल्ला बा वही में 1 किलो। तब तो ठीक बा, ठीक बा, रसगुल्ला तो चाहबे करी। अच्छा दीदी, जीजा ना देखात हैं, कहूँ गा हैं का? रिश्ते उश्तेदारी में तो ना चला गए? अरे नाही भैया, रिश्तेदारी में नाही गा हैं, ये बजरिया गा हैं, थोड़ी सामान लावे के रहा। अब देर होई गई, अब तक तो लौटी आवे के रहा, बस हमें जान होते होई है। भौजी जाना बहुत बढ़िया टाइम से आई गया है। हाँ, जीजा से हम आज जलेबी मंगाए ही गर्मा गर्म, आवे दिया अब खावा जाए मिलके। हाँ भौजी, चाटो मंगाए ही, चाउमीनियो मंगाए ही 10-10 पत्ता। बस आवे दिया अब खावा जाए मजे से, बढ़िया टाइम से आई गई जाना तोहरे सब। अरे तब तो मजा आई जाए हो। चाट, चाउमीन, जलेबी, अरे यार दीदी, ये सब नाम सुन के तो मुँह में पानी आवत बा। कहाँ गए जीजा, जल्दी आवे, जल्दी खाए के मिले, का बताई। हाँ, हाँ भैया, सबर करो, थोड़ी बस आवते होइहैं तोरे जीजा। ते दाढ़ी वाढ़ी उनका बनवावे के रहे, समय जान थोड़ी देर होई गई। अच्छा ठीक बा, बस आवे दिया, आवे दिया जीजा का, बढ़िया टाइम पे पहुँच गए हम तो। अरे भौजी, ई तोहार सड़िया तो बहुत जबरदस्त लागत बा हो, केतना में लिहे हो? हाँ हो भौजी, ई सड़िया तोहरे ऊपर बहुत मस्त जमत बा, पूरा एकदम झलकौआ लागत है। अरे, ये का नहीं तोहरे भैया लाए रहे, बनारस गए रहे तो वहीं से लाए हैं 15,000 में। का? 15,000 के साड़ी आई? अरे मोरी मैया, देखत यह दीदी, भौजी केतनी महंगी महंगी साड़ी पहिरथिन, बतावा, 15,000 रुपया का साड़ी। अरे तो एका तोहरे भैया लाए रहे अपने मनपसंद के खरीद के हमरी ताई। अरे नाही दीदी, हम ना पसंद कई के लाए रहन, इतना महंगी साड़ी हम थोड़ा लाउब। नहीं, वही गउँवा में जौन घुराऊ पतोहिया बा, वही देखी दाखा मंगाए रहिन। हमें हड़काए रही, कहिस कि अगर ये वाली साड़ी न लउबा, तो घरे आए के बेला ना जूता के मार खाबा। का करे भाई, करी दीदी, मजबूरी में लावे के परा। जान लिया, आधी पगार एकरे साड़ी में चली गए। हम तो हई बहुत परेशान दीदी, जितना कमाई सभी उड़ाई दिया था मेहरारू। का कहता है? का कहता है? अरे कुछ ना है कहत है, कुछ ना कहत है। अरे अब जवन तू कहबू का तो लवाइन का पारे। अरे मोरी मैया, देखत है बहिनी, ए भौजी तो अपने भैया के एकदम दबा के रखे हैं। हाँ दीदी, देखत ही ना यहाँ कितना डराए गए एक डांटे से भैया। रिश्तेदारी में आई के तनी कमई बोला करा जाने, ज्यादा बोलबा तो घरे चल के बताउब तोहार हम। अरे ठीक बा हो, अब ना बोलब, अब ना बोलब, कुछ ना बोलब हम। अरे तनी फोनवा मिला के पता करा कहाँ है नंदोई, अबहीं तक आए ना है। हाँ, हाँ, भौजी बैठी रहा थोड़ी देर, बस औते होइहैं चुलबुला के बप्पा। अरे कहाँ छुपाई हम अपनई मुहवा, बनाई दी सारे सुखवा सुखनखा। अरे ई के गौनई गावत बा? पागल वो चुलबुला के बप्पा आई गए हमारी जान। हाँ, नंदोई आई गए का? अरे कहवा छुपाई हम अपन मुहा, बनाई दिहिस सार सुखवा सुखनखा, बनाई दिहिस छेदी काका सार सुखनखा। चला बनवारी बेटा पहुँच गया अपने घरे। अरे, अरे भैया, ये कौन भूत है? अरे भौजी, भूत ना हुई, चुलबुला के बप्पा हुए हमारे। का? अरे जीजा, ई का होइगा तोहरे नकिया में? अरे चुलबुला के बप्पा, ई का होइगा तोहे? अरे चुलबुला का भाई पूछ डारे, गा रहेन दाढ़ी बनवावे। अब सार सुखवा रहा दुकानिया में झुन्नी लाल रहे ना, वह सार दाढ़ी बनावत रहा, दाढ़ी बनावत बनावत सार उस्तरवा मार दी नकिया पे। हमार नकिया सार काट डराई सुखवा। अरे जीजा, तू तो एकदम जैसे सुखनखा के फूफा हो गया। अरे, ई केकै मेहरारू आ, हियाँ बनवारी के नाक कटि गए बा, वहाँ मजा तुका सूझी बा। कहाँ खोई मेहरारू, दिमाग चाटत बा हमार। अरे चुलबुला के बप्पा, भौजी हुए हमार आए हैं, भैया भौजी खिचड़ी लेके आए हैं। अरे जीजा, हम चीन्ही ना पायो तो, लेकिन फोटो खींचे लायक बा, बहुत मस्त जमत हा। अरे सढ़वाइन, मजाक के टाइम नाहीं ना, दिमाग ना खराब करा। एक तो वैसे हमार नाक काट दीसी सुखा सार, तुमका मजाक सूझी बा। अरे मजाक काहे ना करी, उस्तान से आया था तो बहुत मजाक करा थे। आज हमें नंबर मिला बा तो काहे ना करब मजाक, छोड़ब तो होई छोड़ब। अरे दीदी तो बहुत भयानक लागत है जीजा, नकिया जवन मिल एकदम पूरा साफ कइ दे बा हैया काटा, कैसे दाढ़ी बनावत रहा है सुखवा। बतावा तनी जीजा, कटाया कहाँ नकिया, बतावा तनी जीजा। अरे पूड़ी खाबा, सब्जी खाबा कि खाबा तू पिज्जा, बतावा हमरे जीजा, कटाया कहाँ नकिया, बतावा हमर जीजा। अरे सढ़वाइन, चुप होइ जा हो, काहे इतना मजाक उड़ावतिया बनवारी के? छोड़ दिया, बेचारे के नाक कटि गए बा तो का मजाक करे के सूझी बा। अरे एकदम बांदर लागत है जीजा, बांदर। अरे पूरा ही कहत है, लंगुड़िया बांदर जैसे देखात है जीजा। अच्छा दुलहिन, अब मजाक वजाक बाद मा, पहिले लइ जाके बनवारी कहूँ ओलारा खटिया वटिया पर आराम करें, दवाई ववाई पिए हैं और दवाई लेके आए ही चार खुराक। अच्छा ठीक बा छेदी काका, ला ई खटिया ओलार दिए ला। ए मोरी मैया, ई कटी नाक लइके कहाँ जाई भगवान, अब तो कहूँ मुँह देखावे लायक नाहीं छोड़ी सार सुखवा हमें। अच्छा चुलबुला के बप्पा, जो आइटमवा मंगवाए रहे हमरे सब कुली, चटवा, चाउमीनिया, जलेबिया, ला तो, कहाँ रखे? ए मटका, हियाँ हमार नाक कटि गए, तुमका चाट चाउमीन जलेबी के परी बा, तोरी मेहरारू कैसी के तैसी। अरे तो उतना पैसा दे रहे तो लाया ना चटवा, चाउमीनिया, जलेबिया हमरे सब की ताईं। मटका, जौन पैसा दे रहे कुल सुई दवाई में लाग गा, एक्को रुपया नाहीं बची, ना कुछु नाहीं लाए, सब्जी पाती कुछु नाहीं। वैसे चला है दवाई लइके, दुई खुराक दवाई या सुई साथ एक ठी चोंक के भगाए दिस, 500 रुपया लइ लिस वहीं डॉक्टरवा। अरे हमारी मैया जा दीदी, कब से हम सोचत रहन अब जलेबी आए खाब मजे से, सब पलाना वही चौपट कइ दीन जीजा। अरे हमारी मैया, 500 रुपया सुई दवाई करवाइ ली हा। अरे इतना रुपया कैसे लाग गए सुई दवाई में? टाँका वाका जोड़े बा का नकिया में? अरे भक्ति दुलहिन, टाँका जोड़े के ताईं सार 5000 रुपया मांगत रहा। 500 रुपया ले रहे बनवारी, हम कहेन चला पैसा नाहीं ना तो टाँका वाका रहइ दिया, और वह कौनी खान हम थूक लगाए के चपकाए दे है नकिया, बाद में जाए टाँका वाका लगवायु। अरे चाट जलेबी का भाड़ में, हमें तो जीजा के नकिया देख के पेट भरी गा। वाह, मस्त मजा आवत बा। अरे सढ़वाइन, बस करा, बस करा। अब कसम खात है, कब्बो तूसे मजाक न करब। छोड़ दिया हमें सढ़वाइन। अरे कैसे छोड़ दी जीजा, जब तक तोहार नकिया तोड़ब